बार हम अपने अम्मा से कही केतना बारी कि हमारी अम्मा, ते हम्मै मानी जान हम्मै, लेकिन ई हमारी महतारी हम्मै नाई जोरती, तनिका नाई जोरती। लेकिन हाँ बहिनी, अगर आज हम्मै नाई मनिहैं त बिहान का भोगिहैं। हाँ, पछतावा हुई, आ बहुत पछतावा हुई। भजा तिहा ले लही अपने पतुहनी का ना, भजा, जेतना भजा क हुआ भजा, वन्हन के कहे पे हम्मै मारे, गरियावा, हमरे भावा के मारे। घरा भरे का बनाई ले अपने दुश्मन, लेकिन जहिया पिछवड़वा पे लतवा मारी के हमार भौजैया पइलइहैं अन्हाई ना, वहिया हमरा ही कामे आइब। हे चंपा कलिया, हे, यहाँ का करत है रे? आय, यहाँ का करत है? कुल भैंसियन का त खोल लाए है, घरा भर हियरत है दादा, घरा में अफरा तफरी मची गा है। अइसन ही लागत है कि घरा वाले ना बेहोश हो है, गिरी जइहैं, गिरी। हे भैया, भैया, अगर नाई अउतन घरा से ना भैंसिया लइके, त भैया भौजैया मिलके हम्मा बहुत मरुअउती। तू देखा हुआ बा बीरेंद्र भैया संगरिया अम्मा का करती रही। ए भैया, ई भौजैया हमनी का नाई देखा सधाती। तू पता नाई कौन मेर का भाई हुआ, निठल्लऊ निकम्मऊ। कबा तू बहिनियन वाली नाई करता, खाली भावन का मेहरारुआ, आ आपन मेहरारुआ तू देखाती है, देखाती। अब का होई का? हाँ? नौटंकी बजाऊ, आई का तू सिवानिया मा भैंस चरावत या वहीं जाड़े मा, तुहैं का लागत बाटे? हाँ? हम उल्लू हयन उल्लू। सही कहत हो, हम यह नाते भैंसिया खोल लायन, कम से कम भैंसिया चरिहैं, घूमिहैं, तनी भरी अन्हन के दहिया फुर्त रही। अउरी हाँ भैया, ज्यादा ज्यादा हम यह नाते लइके आहन भैंसिया, ताकि अम्मा हम्मै मारै ना। भैंसिया चराइ के जा घरा जाबा, एक ठो काम कइ के जाबा, त अम्मा तनी भर तरसवा त खइहैं हमरे ऊपर। नीचे आओ, नीचे आओ, नाहीं त अम्मा के जौन फेवरेट भैंसिया है, वही के ऊपर ते बैठी है। अगर ये अम्मा देख पइहैं ना, एक त गाभिन है भैंसिया, देख पइहैं अम्मा, त तुहैं छपड़ियाई दिहैं, जानी जाया। फिर कहिया ना भैया तू हम्मै नाहीं बचउत्याओ। हैं? कौन मेर तोहार भैया तुहैं बचावैं? जब तोहार करतूतवै उहै मेर का है। अब केतना भयवा तोहार साथ दिया, केतना। तुहैं जाए के चाही ससुरारी में रहे के चाही मगन होई के, लेकिन नाही, ना तू मगनी रहबू, और ना घर वालेन के अपने रहै दियबू। अगर ये अम्मा के थाह लागी कि तू भैंसिया खोल के लइके आई, जतना अम्मा रुआवतिया, मटकी ललकी दखनहिया ढूढ़तिया भैंसिया के, वतना तुहैं अच्छा खूब धोइहैं। जवन तू बचाव के नाते लाई हुआ भैंसिया सिवनवा में ना, बचाव नाई हुई, और तू पीटी जाबू। यही के नाते कही थी बहिनी, चुपाई मारी के भैंसियन के ना लइ जा घरा कइ दियो। हाँ, और हाँ, आज के लिए तनिक अम्मा से अपने भौजैयन से दूरे रहो, दूरे, नहीं तो मार का कचूमर जब बना ना, त फिर कहो ना भैया तू हमें बचायो नहीं। ए भैया, तू ही सोचो, हरियर हरियर घास खाए खाए भैंसिया और दूध दिहैं, और दूध। हाँ, नहीं त एक त अपने अम्मा के हम भैंस चराई थी, ऊपर से हमारे अम्मा हमें मारे का ढूंढती हैं। हाँ, भैया, तू मिलल पार्टी हुआ भौजैयन से, हमें मालूम ही है। हे चंपा कलिया, कहाँ बाटे रे? हमें फंसा के ते भागी आ है, तो कहता आज हम छोड़ा भी नहीं। अरे दादा, दादा, अरे दादा, ई का बताई अभी, ई हमारी अम्मा जिए खाए नाई दिहैं। अरे बाप, अब हम कहाँ जाई दादा, कहाँ जाई? एक त ई चंपा कलिया, ई है कुल रायता फैलावत है घर में। ई का करत है बीरेंद्र भैया? अच्छा, जे तोहरे बियाह त बीरेंद्र भैया, नाहीं त निठल्लवा होई, निकम्मवा होई, नालायकवा होई, बदतमीजवा होई, अउर त अउरी। जानती हौ, कुकुरू कहि दिहु अम्मा, कुकुरू। तुहैं का लागत है चंपा कली, हम तोहरे चिकनी चुपड़ी बाती मा आई चाबी आए। अगर हम दरुइया पियती रहन, त हम्मै पिए दिया हुआ तू। तू दरुइया पी ली हौ, यही के नाते अम्मा कहती हैं, ई घरा भरे के शराबी बनाई दी, शराबी, जुआड़ी बनाई दी। कहौ, तू हमारी दुख बाँटे आई रही हो कि ऊपर से हम्मै अउर फँसावे आई रही हो। पकड़ के तुहारी आज हम गोड़ गिराई देबा फँस पाई की। रुकी जाओ, अउर बच्चा के नाते भैंस खोलि के लइके आई है चरावे। तुहैं का लागती है का? बेवकूफ है, नहीं अकल ही नाई है हमारी। हाँ? तुहारी जवानी बाटा कारीनामा ना, बहुत दियखन। अभी तू फँसिउ है, बहुत विधिवत फँसिउ है, आज कूटि जाबू। या भैया, राम जा किरिया खा, कल तक गऊ किरिया। भैया, या भैया, हम नाई आज के बाद ऐसन करब, तुहैं नाई फँसाइब। भैया, हमें जाए दिया जाए, डर लागत ही रहा। अम्मा हम्मै न मारे है कि नाते हम भैंसिया खोलि का भाग आयन लइका सिवनवा में। हमें नाई मालूम रहा कि अम्मा एतनी विद्वानी है आज कि तुहैं नाई छोड़ी है। हमें लागत ही रहा रोज पियत हवा, आजा पी लिया त कौन बड़ी बात होई गा कहानी। लेकिन भैया तू तो हमरे पीछे पड़ गया आई का, तनी भर मारे खाई गया माई के हाथे, त कौन बड़ी बात होई गा, माई हुआ तोहरी जन्म दिया हई। अच्छा, ई त याद है हमार अम्मा हम्मै जन्म दिया हई, लेकिन ई नाई तुहैं याद है कि तुहूँ के जन्म दिया हई अम्मा। त तुहूँ मार खाई लियो ना तनिकी भारी। आज तुहें पिटवाई का मानबे, बहिन नाई हुआ तू, दुश्मन हुआ दुश्मन। हम दारू पी का अपने मन का बात घरा भरे के बतावे चाहती रहेन, लेकिन तू खेला कई दिहू, तमाशा बनाई दिहू तमाशा, हमरे पलानी पर पानी फेर दिहू है। आज तुहें ना घिर्राए घिर्राए मारबे, यही भैंसिया का गोड़ा के नीचे तुहें हम दबुआई देबे आज। हे बिरंदरवा, हे तोर ज्यादा होत है अब। ए भैया, भैया, हाँ चुप हऊ, तू त चुप्पे रह्यो। तोहारी मेहरारू तुमसे ढंग से बात करती है, बनाई का तुहें पूड़ी तरकारी खवावती है। हम्मे का मिलती है? जीरो बट्टा भियली, तू खीर खाओ, हम पीरा सही, ऐसन हुआ ही नाई दिया बाए। हमारी मेहरारू हमें दुत्कारती है, तोहारी मेहरारू तुहें प्यार से पुकारती है। जान्या, यह कुल देख देख हमें और जलन हुआ था, जलन, घरा भरे से जलन हुआ थी बाटे। आखिर हमारी कसूर का है कि इतना बड़ा हमें सजा मिलत है? ये दहिजरा का पुतवा, तोर कसूर का है, जाके अपने मेहरारू से पूछ, अपने माई से पूछ, हमरे पीछे काहे पड़ा बाटे रे बच्चिकउआ। छोड़े दे रे, छोड़े दे, दतुलवा दहिजरा के पूत। छोड़ दे, छोड़ दे, नाई जानत ही नाई है ये। अगर ही हम भैंसिया से कड़ाबी ना, त तू कड़वइबा दहिजरू के पूत, दहिजरू के दमाद। तू हमरे पीछा काहे पड़ा है? तहारी बहिन हुई बहिन, जाने। छोड़ दे रे लखारवा, छोड़ दे। तोरे गलती नाई है, तोरी मेहरारू तोरे पर घास ही नाई डारी। मेहरारू का कुल पसंद है, लेकिन अगर ई मर्द दूसरी मेहरारू घरे लाई के बैठाई दे, तो मेहरारू का जतना प्यार रहत है, जतना अदब रहत है, संस्कार रहत है, तहजीब तरीका कुल भुलाई जाती है। बस तू गद्दारी किया हमरे भौजैया संगरिया, बस तू गद्दार हो, गद्दार हो करे नजरिया में जाना। अब हमें मार गरिया तुम्हें कुछ नहीं मिली। कुकुरू, छोड़ दिया हमें, छोड़, नहीं जानत ही नहीं है, एक लत्ती मारब। अच्छा, तो हम कुकुर हुई, कुकुर हुई हम, लखैरा है, नालायक है, या नालायक हऊ, तू कौन खेत का मुरई हुआ हो, आय? तू तो नालायक हवे हुआ, आई कहीं माई का कपारी बैठी है, ससुरारी जाए के नाम नहीं लेती हो, त तोहरे में हमरे में फर्क ही का है? हमें हमारी मेहरारू ना चाहती, तुहें तोहारी मर्द ना चाहती, त बराबर ही भयन ना हमरे। अरे हमार अम्मा, यार अम्मा कहाँ बाटे त कहिया अइबे? जब भैया हमें मार दिहे तब अइबे। आओ, तोरे हाथा का मारी मंजूरी है, लेकिन ई भैया हमें फालतू में ना मारे। हम गलती किया न अम्मा तत्ते मारी हमें, लेकिन ई ना मारे। एक मिला बच्चिकवा यस ताकत है बिगौआ, खाली खाली ताकत है। हमारे भाई हुआ, दुश्मनवा हमारे भाई हुआ, ये नरी का हम राखी काने का करे का बान्हिती है। ये नरे हमारी मदद करे के बजाय खाली मुँह बाय बाय ताकती है, आ ई बच्चिकउआ हमें मारती है। अरे त केकर बाती मानी और केकर ना मानी? अब हम तुहे बचावे लगे, बिरंदरवा हमहू काट दिया त देखत इहा हड्डी है, यस हयन हम, हमारी मेहरारू, हमार लड़िका कहाँ जइहाँ हमरे बाद, कहाँ जइहाँ बतावा हो? आज तुहें यतना मारब, यतना मारब, हमारी का लइका जाए कि अम्मा की आगे फिया के दिया, फिया के। देखी ती है आज तुहें के बचाई, तोहारी काले नक्शा रानी बाटे। आज तू मुआई जाबू, मुआई, आ उह बड़े नीक कमुआई जाबू। कहती नहीं बाटे, जब सामत आवत है मनई निकई ना, त वन्हई ना, कुछ ही ना बचाई सकत, कुछ का माने कुछ ना, चाहे वो भैवा हुए, भौजैया हुए, चाहे वो बपवा हुए, चाहे और नंद हुए तोहार। सही कहत है बिरंदर भैया, हम काहे बचइबै अन्है? ये अपनिया करनी का फल पइहैं, नंद हुई त का से? ये कब्बो हम्मै जोड़ी है कि हमने कहीं नंद हुई, यानी के वजह से हमरे अम्मा का तबीयत खराब हुआ, हमरे पापा का तबीयत खराब हुआ, और तय और हमारी भाई वे हमेशा गुमसुम ही रहती बाटे। क्या वजह से? ये नहीं की वजह से। ये जवानी है ना, लायक ही नहीं है, नालायक ही है, नालायक। ये बेटा, तू कौना दूध का धोवा नहीं है यौ। तुहें का लागत है, अगर हम चंपा कलिया के मारब त तुहें छोड़ दियबै? बनवरिया कहे तुहें छोड़े रहे यानी। नहीं त तुहें यतना पीटतन, यतना पीटतन ना कि तोहारी बप्पा तुहें याद आउते। भले ते हम्मै मारी अम्मा, भले ते हम्मै मारी, यतना मारी, यतना मारी, हमारी बप्पा हम्मै याद आवे। बप्पा नाई, गंगाराम नाना हमारी याद आवे, लेकिन अम्मा यहू कह मारिए। हम यके वजह से बहुत बुरा फंस जाइत बाटा। हमारी बहिन नहीं हो, नागिन हो, नागिन डस लियती बाटी, आय का चुप्पे से थाहो ना चलती दाता। हे अम्मा, हम्मै ना घूरी। अम्मा रे, ए मटकी, हम कुछ नाई कहा है, हम तो खाली कहती रहन, छोड़ दिया एक दूसरे का, ना पकड़ब, बाकी और हम कुछ नाई करे बाटे नी। हम्मै ना घूरा, हमारी अम्मा कौनो गलती नाई है। टेंशन ना लियो बड़े जने, टेंशन ना लियो। तुम्हें नाई आई हमार बड़की जीजी घूरे, हमार सासू अम्मा, ए नहीं दोनों जने का कालिया बाटे, काया की भैंसिया खोली के लइके आई है, हमन का कहाँ से कहाँ तक दौड़ाई है, त मने मार के खाई। तू थोड़ी ना मार खाबो। ना समिटो, नहीं त तुम्हें पहिले जब पता चली गए रहा कि तोहार भाईवा तोहार बहिनिया ही है, भैंसिया खोल के तोहार बहिनिया लाए हई, तब फोनवा लगाई के बताए दिया हुआ तो बताए हमनी का। या मटकउ, हमार मोबाइलवा चार्जिंग पे लागी बाटे, अम्मा चार्ज नाई रहा, यही की नाते त संगरिया नाई लिया है ने, नाई त बोलाया हुआ तन तोहरे पचनी का। नहीं भौजी, झूठ बोलती है, झूठा हइन, कुल घरा घरा झूठा हइन, इतना झूठा मनई त हम कहूँ देखेन नाई। अब देखा हमरे नीक काम पे हमार गोड़ पकड़ के खींचती हैं, दारू पियते रहे तनी भर बाँट के हम पी ली हन। ये ना खलत होई खलती कि अकेला पीते त जनी ज्यादा नशा चढ़ती, लेकिन हम पी ली हन ना त नशवा इनका उतरी गा जल्दी। ये अम्मा, हम्मे मारे त मारे, लेकिन बीरेंद्र भैया के मारे। दारू पियब अलाउड नाई है अपने घरे मा, लेकिन ये पियते हैं। आ ये पीहैं अम्मा, त जाहिर सी बात है, अगर सामने पीबो, त जैसा चहिया हमरे छोरी था, जुसवा हमरे छोरी, त वैसा दरुइया छोरी का पीबई ना। हाँ, हाँ, का माहुर खाई बच्चा, महुरवा छोरी का खाई हौ, ताकि सुलुन ठिका चली जा भगवानी का लगे, मुआई उठाओ, भतारी काटा नहीं ताई। अरे बहिनी, अन्हन के नाते जहरी माहुर खाबी आसान नाई है। जहरी माहुर जा खाए बैठा हुआ कहिहैं लाई अम्मा ला चखी, लाओ चीखी, लाओ देखी कैसन लागत है, तीत है या मीठ नमकीनी है। अन्हन के वजह से, अन्हन के कारण बहिनी, जी अभी हरामी भा बाटै हमारी। ये चाची, इतना बोले से बढ़िया बाटा मार ले दे चारी लाठी ही। मुड़वा मारे मुड़वा में, काहे कि दिमगवा इनका लगन का छोटी बाटा। तनिक भरी ना बड़ा होइ जाई सूजी का। हाँ नहीं तो ये हमारी भौजाई खाली खाली कलंक लगावती है। अपने माई दादा के मुँह पर लगावते बाटी, हमरे माई दादा के मुँह पे लगाई देती है। तू चंपा कली का गोड़वा काहे पकड़े हो? हाँ? गोड़ी धरत है गोड़ी। नाहीं रे दखिनहिया, गोड़ी नाहीं धरी थी है। यके नाते ते हम्मे केतना गलत से गलत समझती जाती बाटे। यका का पता होई, का पता होई कि भयवा के दिला पे का बीतती है, भयवा कैसे रहती है अपने मेहररुआ बगैरी। ई त अउर चाहती है कि भौजैया चली जाए छोड़ छोड़, काहे कि अनन का राज पाटी चाही ना। यही के नाते आज हम एन्हा घसीट घसीट मारब, एतना मारब, एतना मारब कि एन्हा याद अइहैं इनकै नानी। आ हमहू तुहैं मारब बेटा, आ तुहैं नानी के संगरी नाना याद अइहैं, जानी जायउ। ए नहीं तो तुहैं का लागती है, अगर चंपा कलिया के हम मारब त तुहैं छोड़ दियब। रुक जाओ नानी। का रे घमलुआ, का चाही तोहका, बताओ, का चाही? ये नानी, हमार 10 ठो रुपया चाही। पहिले मम्मी का मारब ना, पहिले हम 10 ठो रुपया मांग ली, अगर ई ना दिहैं ना, तब मारब। हाँ, कुरकुरे सुरकुरे खाए खातिर हमार रुपया नाई देती, जैसे लागत है हमार पैदा नाई किया है, कहूँ कचरा वचरा माई के लइका आ बाटी। बोला मम्मी, बोला, देबू रुपया कि नाई देबू? 10 रुपया चाही, खाली खाली 10 रुपया। या मम्मी, अगर आज हमें 10 रुपया दइ दिहु ना, तो हम कह देबै नानी से, मारब ना मम्मी कह। जाई का अपने बापे से रुपया मांगा। जाने, हमारे तोहरी बाप खजाना नाई दिया, हम खजाना गाड़े नाई हन। तोहर नानी नाना तो बहुत ही कमासुत हइया कि हम खजाना दी हैं, आ तोहरी बाप ही तो हम खजाना दिया रहत है रुआ जाए। तई जुरू के पूती नहीं तय, या हम बचइहैं। अगर ये अम्मा हमें मारे चाहे, तो या वही नहीं मारे। हम तुम्हें पैसा दे दी, 100 रुपया दे दी, तब अम्मा हमें मारे। तुहैं का लागत है, तोहरा चिकनी चुपड़ी बात बा, हमें आई बा। कौना बात ही नहीं बाबू, अब हम तुहैं रुपया दे दिए भाई, भांजे भाईने। ए भाईने, भाईने हरू, अब ना हम तुहैं रुपया दिया भाई अप्पा। देखियो मम्मी, देखियो, हमारी मामी कितनी अच्छी, हमार नानी कितनी अच्छी, हमार मामा कितना अच्छा है। तू इतनी अच्छी होती हो, तो आज हम तुम्हें बचाई लिया तनी, लेकिन अब बचाई भी नहीं। 10 ठो रुपया तुमसे मांगे रहन, तू 10 रुपया खातिर होई। अभी नानी तुम्हें धोई है, मारो नानी, मारो, कसी का मारो, पिठिया टियर होई चाहिए निकाल। सही कहा था बेटा, अलिया बिटिया चखाऊ मजा। रुकी जा अम्मा, रुकी जा, एक ठो हम तोका रहस्य बतइबै, रहस्य। हाँ, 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 तुम्हें रहस्य बतावे के जरूरत ही नहीं है, काहे कि मारी मारी आज हम तुम्हें रहस्य बनाई देबै, मारी कहीं गायब कर देबै, कि अब गाँव वाले तुम्हें ढूंढी ना पइहैं। या भौजी, तोहरा लोगन का जाना कि नहीं है कि तोहरा लोगन का जवरवा लैला वनरे दुनो कहाँ गई? हम्मा मालूम है भौजी, मालूम है। अगर ये अम्मा आज हम्मा मारी ना, तो हम बताई दिया पाए। झूठ तो नहीं बोलती हो? तुम्हें का लागत है, तोहरे बात पे हमरे भरोसा करबी? बहुत भरोसा किहन, हर वक्त धोखावा तो खाए हैं यानी। लेकिन अब की नहीं खाबो भौजी, अगर हम ना बताएं नी, ना बताएं तोहरे पचनी कहीं ना, तब अम्मा का यही है ना, अम्मा कहूँ मरी थोड़ी ना कहीं है। अम्मा कह दिया फिर से मरिया लाठी उठाई का। हाँ, हाँ, भतारी काटा, तोहर कमाई नहीं खाई था, चाहत हो अम्मा मरी जाए। ये अम्मा जवन हम कही थी सच्ची बात है। अगर तोहरे लोगन का रहस्य जाने की है तो हमें छोड़ दिया, नहीं तो फिर मार दिया मारी। हाँ, नहीं। नहीं तो हमरे साथे तोहरे लोगन का जेवर का रहस्य भी गायब होइ जाई। कबो जिंदगी में अपनी जेवर वापिस पइबू ना। मारे अम्मा मारे, मारी तक धिना धिन धा। बोली नहीं दिया तू, बोली, बोल दिया कि तू हमें मारे चाहते हो जानी से। अगर जान से मारहू चाहत हो ना, तो जहर का घुट्टी पियाई क्या, ऐसा भुबुन उबुन ना फोड़ो, ईटकू हा बहाई का। ए जीजी, पहले हमार बतिया तो सुना। नहीं, सुने उन्हें कि अब कुछ रही का बात है, नहीं रही का बात है। तू है ललकना के हम ये अपन जानी मानी आनी परानी कुल समझे रहे हैं। लेकिन तोहरा दोनों जनी हमें मारे चाहते, मुआवे चाहते हो, मारी का राज पाट लिए चाहते हो तो लाई लिया, लाई। लेकिन याद ही रख्या फिर, हमरे घतन यतनी नियत मेहरारू मिली ना तोहरे लोगनी का जठान। तोहरे जेठ अगर दूसर बियाह करी हम बड़े जने ना, तो हमरे घतन जिज्जी पइबू ना फिर ही। अरे हाँ नहीं तो। अरे जीजी, आनी मानी सानी, तू हुआ हमारी। अरे इटा इटवा ऐसा गिरी गई गिरी, हम नहीं जानती रहन जीजी कि तोहरे लगा आई का गिरी। अच्छा, तू जान बूझ का मारी है, तुम्हें मालूम रहा कि हम आई था ऐसा, यही के नाते तू फेंके हो, ताकि मुड़वा पे लागे हमारी गुरी मानी करे, या ता फूट जाए मुड़वा। लेकिन उ ता भगवान हमारे साथ है, हया ना, यही के नाते लागी ना। लेकिन याद ही रख्या गुगटा, याद ही रख्या। आज नाई त बिहानी तुहरे करनी का फल तुहै मिली। जवन एक ठो निर्दोष का तू मारे चाहती हो ना, पाप लागी पाप। अरे हमारे महतारी, अगर तू यह सोच लिया यू कि हम तुहे मारे चाहती है, तो सोचा एक किनारे। हाँ, हमरे मन में का है, हमरे जेर में का है, ऊपर वाला बहुत ही अच्छा जानत बाटे। तोहरे कहे ना, तुहे मारती नाई रहन हमार जीजी, बस हम प्रैक्टिस करती रहन, ई इटवा कहाँ तक जाई फेंक के अपने। हाँ? प्रैक्टिस? ई प्रैक्टिस माने का होती है दखिना, हाँ? अरे हमार जीजी अभ्यास, अभ्यास करती रहन कि ईंटवा फैका पर जाई कहाँ तक, लेकिन अगवा आई त तुम ही टपकी पड़ी। उ तो कहा शुक्र है भगवान का लागा नहीं तोहरे। लेकिन हाँ जीजी, अगर हम तुम्हें मारे चाहते ना तो तू हमसे बची नहीं पाती, याद ही रखो। उ तो हम तुम्हें मारे नहीं चाही। धमकी? धमकी देती है वो मुँह पे हम? जा हमार जीजी, हम तुम्हें धमकी काहे का दिया बा? ए हमार जीजी, हम तो ऐसा अंदाजा ती रहन कहाँ तक का जाई ईंटवा। तो ऐसा अंदाजा ती काहे रहे, बताओ तो, कवनी बात है? वो चंपा कली कया नहीं बाटी कि बतैबा, रहस्य बतैबा कि कहाँ बाटा सोनवा चनिया, यही के नाते हमार जीजी, ईंटवा हम अंदाजा ती रहन फेंकी कर। तो एकर चंपा कली से का लेना देना? हाँ? ईंटवा का या चंपा कली कवन लेना देना है बताओ? काहे कि बूढ़ा कही है ईंटा ले ले आवे रे पतोहिया, अगर हम चूक गए मारे से निके तू न जाने का, तो तुम्हरे ईंटा उटा बहाई के मुंह फोड़ दी है। सही में बूढ़ा ऐसे कहे हैं? हाँ हमार जीजी सही में किरिया खाते हमें मारे नहीं चाहती रहे। अरे हमार जीजी, कह दाई कही हमारी महतारी हम तुम्हें मारे नहीं चाहती रहन, बस अगवा तू आई का टपकी परी है। अगर हम तुम्हें मारे चाहतन जीजी, तो इतना कमजोरी नहीं है, इतना कमजोर हमार निशाना नहीं है कि तुम्हें हम मारी नहीं पाई पाए। जानियो? ए दखिना, हाँ, अबहीं तक तू हमें मारे नहीं चाहती रही हो, लेकिन हाँ, तू हमें भीतरी भीतरी बहुत ही ज्यादा नापसंद करे लागी बाटू। कहानी भरोसा तोहारी, आज न मारे चाहत रही, बिहान मारे चाहत तो जाओ, तू सब बतिया कर बेकारी बाट। अच्छा, अच्छा, चल ठीक है, रुकी जा, हमें आई थी है ना, रुकी जा, जाया ना कहूँ, यहीं, यहीं स्टॉप हो जाइए। जात काहे जीजी? अरे तू कितना सवाल ही जवाब करती है दादा, मने हम जाई थी है, कहूँ जाई थी है, लेकिन तू यहीं रुकी रहा, हमें आई थी है, जल्दी आई थी है ना। ए जीजी जल्दी आयो, हाँ, नहीं तो हम चली जाब, यहीं रुकबी नहीं ढेर टाइम तक कर। जाइत बाटा, जल्दी आइत बाटा, तू तनी की भारी हमारी बेटी करब बेटी। संतोखी रखे रहो, नहीं तोहरी संतोखी टूटा ना, तू भगबू अब पट्टन ना से। जीजी का ना अपने बेटी करब बेटी। देखाई दिया बा ढेर कुल लड़कन का फोटो, चाहे जौने मना तौने का डेट करब डेट। का कहू जीजी? जीजी, जीजी, तीन तीन ठो ईटा लइका तू कहाँ जाती है? जहाँ ते जाती बाटे, हम नहीं जाती बाटे, या किटको आप फेंके के बाद केहू का लगबे ना करे निशाना तो चूक जाए, तो दोबारा मारे का तोरे पास कुछ रहबे ना करे। लेकिन ना तो तीन ईट को ले आए हैं। चला, चला, बीरेंद्र के मारिया, उन्हों के मूड़ फूटी, चंपा कली के मारिया, उन्हों के भुबुनी फूटी। हमें तो बड़ा मजा आवत है, कानी काहे ई कुल सुनी सुनी का सोच सोच के। ये जीजी, तू तो बड़ी हिंसक वही का हायु ताता। हम हिंसक नाई बाटे नी, जाने, उनका लगन का करनी का फल उनका लगन का मिला का चाहिए। हमन का जतने जा रहा है, वतना तो उनका लगन का परिया का परी ना, हमार दखिना हा बाहिनी। चला, चला, अब यारी ना कराओ। देखी तुम्हारी निशाना काहे चूकत है, काहे नहीं चूकत है। तू हमें जानबूझ के मारे इटावा। ये दादा, ये ऐसन लागत है कि तू हमारी परीक्षा लियत बाटे। तुम्हारी परीक्षा नाहीं लीत है, जवन बूढ़ा कही है उहे तो हमहू करित बाटे। अब देखा, सास होत है महतारी बराबर, महतारी का बात ना मनबू त केकरी बात मनबू? पता नहीं काहे आज हमरे जीजी के ऊपर जैसे भूत सवारी बाटे। कौनी मेर का मुस्कान देती है बहिनी, देखती है, हाँ? ऐसन स्माइल करे के चाही। देखे मनई का डरी लागे के। हमहू के लइका चली का अगवा अगवा भागती बाटे। आ का त मुनमुनात जाती है मधुमक्खियन घतन, भिनभिनाती है रे मच्छियन घतन। रुकी त रुकी, हमहू आईती है। आवा जीजी आवा, जल्दी से आवा। रुकती बाटी नहीं तू। आउ त कहती है आवा जीजी आवा। का दखिनहा, तू तीनों इटवा देख के डेराए त नहीं का ये? ए जीजी, डेराए हमार दुश्मन, जानती नाई हौ, हमारी माई दादा हमें का सिखाए हैं। अबे हम का जानी तोहर माई दादा तुम्हें का सिखाए हैं, हैं? नाई जीजी, तुम्हें जानहू के नाई चाही। आवा जल्दी से आवा, नहीं तो अब सासू अम्मा चिल्लाई लगी हैं। अगर भतारी काटा आज तू झूठ बोलत हबू ना, तो हमहू हमारी पतोहिया मिले का तुम्हें यहाँ री दिया बाय। यतना काढ़ब, यतना काढ़बी ना कि तुहारी यही मौत हुई। चल जल्दी से दखिनही, चल जल्दी से। लागत है बूढ़ा बहुत ज्यादा फठियानी बाटी। जल्दी से चल। अगर ई डलवा में गोड़ी डारे के होए ना दखिनही, त रहिया माई की हटी जा, हम ही हाली हाली पहुंच जाई वहां तक का। जैसे लागत है बहिनी लड्डू पेड़ा बटती है, लड्डू पेड़ा। हमार जीजी तो हर दैया लूट लियती हूँ। हमें ना ताकव, नहीं तो मार के ना तुम्हारी भुभुनी हम फोड़ देबे। तभी नहीं से दीदा तू मोबाइलिया में गड़ाए हयू। का करत हू मोबाइलिया में, का करती बाटे हो? चुपाई मारी का जवनी कह रही हो, तवनी बतिया बताई दी हम, नहीं तो फिर जानत है बिटिया, हम तुम्हें बहुत ही मारबी। आउ तय और हमार पतोहिया आवती है, वनरा बहुत मरिया मरुआ कभी नहीं कौनो का। हेरी थी बाटा अम्मा, हेरी थी बाटा, वनन का पता हमरे पसवा है। जौने मनइवा से टिकटवा बुक कराए रही, वकर नंबरवा बाटे। सुने है ना अम्मा, वनन का दुई दुई ठो प्रेमी रहे, प्रेमी। हमा मालूम रहा कि वनन का बॉयफ्रेंड रहे, लेकिन हम भौजैया से इतना जरती रहे, इतना भौजैया के देखे आघाती रहे कि हम कबा कहू से कहा नाई। या अम्मा, यहाँ तक कि बसंतवा की नाई बतायन, नाई कि हमा मालूम हुआ करे पेट में घिउ नाई पचत। जानत ही हम ना, कतनी बड़ बोली है, बताए दिया थी, बताए बात ही नाई पचत, ओकरे हजमी नाई हुआ थी। अम्मा रे, हम फोटो खींचे हन, फोटो। ये अम्मा, हम तोका बताई थी, बस ते लठिया हटाई ले। ए जौन टेंगनिया बाटे, अम्मा हमसे दूरी कइले दूरी, नाई ते जानती नाई है। या का कहती है रे सिमियंट, ते हम्मे खाली खाली करती है मजबूर। हाँ? पता नहीं वनहरिया कहाँ गई, कौने खोदा में, कौने बिल में घुसरी गई। वनहनी के नाते हमार जिंदगी झंडी है। यार से अम्मा हम ऐसा कचकचाती रहती हमारे ऊपर। उहर से बहिन, उहर से मेहरारू, उहर से लड़का, उहर से भाई, उहर से भौजाई। सब का सब हमरे पीछा पड़ा है, जैसे लागत है कतना बड़ा गुनहगारी हन। यहाँ तक कि बहिनी जवनी सत्ता चलावत यहाँ, इतना इतना बड़ा बड़ा पापी कइ के बैठा हाँ, इतना बड़ा बड़ा ना गद्दारी कइ के बैठा हाँ, उन्हन के बोलइए नहीं, टटइए नहीं। अब हम दुइ ठो बिटिनिन के सहारा का बनि गयन, हमारी अम्मा, हमारी मेहरारू, भाई भौजाई, बहिन, बहिन का लड़का, हमार लड़का, भाई भौजाई का लड़का, सब हमरे पीछे पड़ा है। ऐसा लागत है कि जैसा हम कौनो पाप किया ना, मैं ऐसा नहीं निगाह से ताकत है। अब हम कहाँ चला जाई? उन्हन का एक बेरी अता पता मिल जाती, जाए के जेवरवा लई आउतन, तब नीक रहत। कम से कम हमरे घर वाले का जवनी नफरत है हमरे प्रति, कुछ तो कम हुआ तय। कर रिया ढेरारी, कर रिया, काहे हम्मे का टुकुर टुकुर ताकती बाटा, भूभुन फुअर दिया बाई हम। वो हरियन का तू मुँह लुकुआवती बाटे? ये हरियन ताका बेटा, ताका ये हरियन। हमार त जियरा कहती है ईटा लइका, इटकुआ लइका, तोहार भूभुन कूच दी। लेकिन अब का करी, अरे औलाद हुआ पैदा किहा हयन, यही के नाते बर्दाश्त करित बाटे। अउर कौनो वजह नाई है, नाई त देख लिया त, देख लिया त तू हमरे अंदर का रछा छेक का, नहीं तो कतनी बड़ी हयन हम शैतान। देख अम्मा, हम तोसे डेराइती नाई है जाने, बस हम ये सोचिती है, अगर सोनवा चनिया मिल जाई त हमारी मेहररुआ क्या जाने हमें माफ कई दिया। अरे दादा, उ त दैवे जाना तू तार मेहररुआ माफ करी कि नहीं, हाँ नहीं त। ते महतारी होई का ते नहीं सोचत है कि तोर बेटउआ निका निका जिए, निका निका खाए, त दूसर का क्यों सोची? जब जन्म दियल महतारी न सोचती, खा खा सोचती है, त दूसरा क्यों खा खाई सोची? ए सासू अम्मा, सासू अम्मा, हा देखा तुहा खातिर का लाई है सासू अम्मा। सासू अम्मा, सासू अम्मा, लाता का भूत बातिस कहाँ मानी नहीं है। आज तक का सुनत आए हुए बुलाता का भूत कबा बातिस मानी नहीं है। नहीं तो तनिक लइ ला या बेलनवा, या तो या करछुलिया, आ नाहीं तो जिज्जी लाई है इटकुआ, लइ लिया, आ मारि का भुवनवा दिया फुआरी। ए, नहीं तो तू है, अगर तोहार लुल्हा ना मारि पावइ ना, अगर कमजोर होइ गा हुआ तोहारी हड्डी, तो हम इनका लोगन का खेलाई देबा कबड्डी। तू खाली हट जाया किनारे सासू अम्मा। वाह भौजाई वाह, वाह रे हमारी मेहरारू, तोहरे पचन अपने देवरे का, अपने मर्दे का बचावे के बजाय खाली खाली कुटुआवे चाहत हऊ। तोहरे पचन हमारी भौजी हुआ, हाँ? आ दखिनहिया ते हमारी मेहरारू हुआ से लौकत त नाई है कौनी वरी से। ऐसन लागत ही बाटा जैसे तोहरिया ना लियत यह भरपूर हमारी मजा। जे जैसन करत है वैसे भरत है, जाने? हाँ, नहीं तो अगर हमार जेवरो मिल जाई ना, तब तू जा हम माफ कइ दिहन, तब कहो दखिनहिया ते ऐसा कहे रहे। तोहरे गलती पे ना तुम्हें सजा मिले के चाही, सजा। जतना तू पइबा सजा, वतना आई। तन्हन का मजा हमा मालूम है, हम्मै ना पार्टी पढ़ावब। ए अम्मा, अम्मा रे, यनहरे ना तोका जानबूझ के चढ़ावत हैं ताकि हमन का मारी। देख वह पिछवा इटकुआ लइके आई हैं, इटकुआ। मारी अम्मा मारी, यही में तहूँ के मजा आवती है ना। हे बेटा, इमोशनल ब्लैकमेल हम्मै करव ना, हम्मै तोहारी बाप ही ना कर पाए हा, त तू का हम्मै कर पइबा? आज तक गंगा राम का बिटिया जवन चाही हा, तवन हासिल कइ लिही है। तुहैं का लागत बाटे, काहे हम छोड़े हन चंपा कलिया का? काहे कि ई कहत बाटी हम्मै जानकारी है कुछ, जानकारी लइ ली, ओके बाद देखा तोरे पचन का हम करित का है। ऐसा ना करे अम्मा, नाई ती हम जानकारी दियब नाई तुहैं, फिर सोखा मोखा वराई जाई तोरे जेवर गहना का। अच्छा ठीक है, ठीक है, ते हमें धमकियाव ना, तोका नाई मारब, खाली खाली वीरेंद्रवा के मारब। ते बताओ, बताओ, अब लइके जाए के इंस्पेक्टर साहब के दइ दी प्रूफवा, अउर ढूंढ के लावे। ए सासू अम्मा, कहूँ चंपा कली पार्टी ना पढ़ावत हुए, जानती बाटी ना कौनी किसिम का मेहरारू हुए। ए भौजी, भौजी, हम मेहरारू नाई हुई, मेहरारू नाई हुई जानी। नहीं तो मेहरारू नाई हुआ त मरद हुआ, का मरद हुआ तू? हे अम्मा, मेहरारू नाई हुई, हम बिटिया हुई, बिटिया तोर बिटिनी हुई हम। अरे 10-10 ठो पैदा कैला तू बिटिनी त हुआ बे करव, तब नैहरवा में बैठी हो ताकि तुम्हें सब बिटिनी कहे। ससुररिया में जाबू त मेहरारू सब कही है ना ही के नाते। भौजी, भौजी, तोहरे पचन के हम करी तिहन मदद। त तनिक तोहरे लोगी ना कायदे में रहबू, त फायदे में रहबू। हमरे वजह से तोहरे लोगी आपन जेवर गहना पैबू। अगर भौजाई लोगे हमार दिमाग खसिका, त फिर हम पता वता नहीं बताइब। ऐसा दाँत चिदुअरे मटका, वैसा दाँत चिदुअरे तू रह जाबू। हाँ, नहीं त। का भाई, का भाई, काहे मुँह बाइली हो? चिदुअरा ना दाँतवा चिदुअरा। जेवर गहना हम चाहे तनिक लोग पाई जाए पाई, लेकिन या निकाइलू आगे। तुहैं का लागत है, तोहरे पता बताई दिया, जेवर गहना मिल जाई? अबहिन तक अगर वनरे जेवर गहना लइका गई है, तू पता बताई देबू, त वनरे कसियवत होइया रख के, बेच बिकिन काबली के हार वार चली गई होइया सैर करे। आ बॉयफ्रेंड रही, तू त बतइबा कि वह बॉयफ्रेंड रही, त लइका गई है बॉयफ्रेंड सऊदी, बुर्ज खलीफा देखावे। बतावी के नाई चाही, जौने मेहरारू का बोले के ढंग नाई बाटे, या का ई वा का ऊ कह ढारती बाटी। मेहरारू हम्मा अम्मा से का बचाई? ए अम्मा, किरिया खा, हम्मा यकीन ही ना तोरे पतोहन के ऊपर, तोरा किरिया खा, अगर हम बताई दिहन त फिर हम्मा मरबिया नाई। ढेर होशियारी ना करो, आ जानती नाई हम, अगर ई नाई बताइबू त हुरी देबा, एतना मारब, एतना मारबी ना, कुही लागे अंतिम क्रिया करे के परी। यही की नादा कही थी, बताई दे फिर थपनिया से, नहीं तो फिर तोहरा सामत आई बिटिया। ले, यम्मा ना, वो मनैवन का दोनन का नंबर है, और तयउरी हम उन्हन के नंबरवा से चेक कई का पता पाई गए रहन कि वनहरन का लोकेशनवा का है। लइका जा पुलिस इंस्पेक्टर का दई दे, अगर तोरे नसीब में रही उ सोनवा, त मिली जाई, मिली। अब त सोना कई दाम ऊपर आती है, ऊपर आती। हे नहीं त चढ़ा उतार असी लागी बाटा, जैसा सोना नी रहे के भाई बाटा नी रहे का पाई जाबू अम्मा, त हमहू के दई दिहा कुछ अपना वाले जवरवा मई की। डाली दारी नी कहूँ का, अगर पावा त डामर पी लिया फिरी फोकटी मा, उ त फिरौ जियवर हुए। तुहैं का लागत है तोहरे माई का मथवा पे बेवकूफ लिखा है? हाँ? देख रे पतोहिया दिया के बेवकूफ कहती है, घुमाई फिराई का। हे सासू अम्मा, हम त पहिले बस कहती है, तोहरे बिटिया का बेटवा का, दोनों निकल ना अकिलिया गा घास चराए। तनी का अकिलिया लावे की है ना, त करे की परी पिटाई, और त और कुटाई। दोनों में फर्क ही का है भौजी? हाँ? पिटाई या कुटाई में फर्क ही का है भौजी? फर्क ही का है दोनों में? एक बेरी अपने माई का हाथ पीटी जाती हो, फिर तुम्हें हम बताई। हाँ, एक परदेसी मेरा दिल ले गया, दिल ले गया। ये बेटवा, मुराही के बाद और तू कुछ करबो? ये बेटा, का करत बाटे ये? हाँ, स्कूले उस्कूले नाहीं जाए के बाटे? तोहारी मास्टर साहब तुहें सिखावत का है ये? एक बेरी हम चलबे तोहरे स्कूले पे, आ तोहरे मास्टर साहब का अच्छे से इज्जत उतार दियबे। हाँ, नहीं तो मने लड़िकन का पठावत हइन मनई पढ़े खरती, अब वो गीत सिखावत है, ना समीटू नहीं ता। ये दादी, वह में तू मुखनिया बनाया रही हो, जैसे लागत रहा कि बाबा परदेस चला गया है, एक परदेसी मेरा दिल ले गया। दादी, हाँ, सही में बाबा परदेस गए हैं। आए, वनहु तरह मुराही करत है, दिया खाली है। मने बुढ़ापा में परदेस जाए का कमा पाई है। ये कल्लू, कल्लू हो बेटवा, हमार खोपड़ी बाटे बहुत गरम। और ये है आई का तू अड़बी तड़बी बोला ना, नहीं जानत ही नहीं बाटे, अब घुघटाहा बचाए नहीं पइहैं, एतना मारब तुहैं जाना। नहीं गयो तू पढ़े, नहीं गयो हो। ये दादी, पढ़ लिख के का हुए वाला बाटे? ई बाबा घतन, बड़के पापा घतन हमहू रुपया छापे चाहती है। रुपया छापबी, हाँ, पढ़े लिखे के बाद पता नहीं नौकरी लागी कि नहीं लागी। अरे त अबहिन रुपया कमाए लायक त नाई भा बाटे। वह घुघटहिया तुहे संभारी पाई दादाई, तू हमारी परेशानी कर दिया तिहा दादा। हमार लड़िका काम है का हमें सतावे खरती कि नाती पोता अब सताई है। हाँ, का चाहत है? कहूँ जाई का पटक वटक का मूड़ उड़ फोड़ ली का बेटवा? हाथ जोड़ी थे, यहाँ से चला जाओ, ना अउरी तंग करब ना। ए दादी, दादी, एक ठो हमरा गीत है मुहामा, गाई दी दादी, गाई दी। बहिन, एक ठो गाया रहे हो, कमी रहा का? बोलाई घुघटहिया का बोलाई, उहे अपने पूत का संभारी पाई, काहे कि हमरे संभारे के बस की बात त है नहीं। आठ आठ लड़कन का संभारी का हम खुद परेशानी भा बाटन, उ अपनिया के लड़िका न संभारी पौती। ए दादी, तू हमार गीतिया का सुनो। दादी, हाँ, अब देखा मौज कटबू मौज। ए दादी, सुनो तो हमार गीतिया। हाँ? गाया ना, मैं मार भुभुनवा हम फोड़ दिया पाए। बड़े आ तोहार गीतिया सुन के हम मौजी काटबी। अबहिन तक त हम मौजवा काटी थी है, देखती नाई, हाँ। हाँ तो दादी, एक बात ही बताई दे, तू खटियावा पे काहे नहीं बैठी है? ए बेटा, चाहे हम खटियावा बैठी, चाहे भुइयां बैठी, तोहारी जात का है? हाँ? ढेर दिमागी ना चाटब हमार। दादी, तोहार दिमाग चॉकलेट हुआ। त काहे नहीं अक्का बतिया हमारी माने तेरी है? ए दादी, काहे तोहार बतिया हम मानी, तू हमारी माई हुआ। गुगटाही, गुगटाही रे। अरे हम बहुत ही लड़िका देखन, लेकिन तोरे औलाद घतन नहीं देखन। आई के आपन बेटवा अपने संभारी। हाँ, नहीं त छुट्टा ना छोड़ी दई जरा के पूती, न सुख से रही, आ न केहू के रहाई दियई। ऐसा काहे बोलत है दादी, का हम छुट्टा साड़ हुई? अगर हम छुट्टा साड़ हुई, त तोहरा ढेर कुल्ला लड़िका है, हमसे कम नहीं है दादी। ए गुगटहिया, गुगटहिया रे हलवैया का बिटियावा, कहाँ रहि गए रे? आई का लइका जा हलवैया के नतिया का, आई का लइका जा अपने औलाद का। नहीं काले से रही, अन हम मैं रहाई दी। हलवैया का नतिया तो हम हुई दादी, लेकिन गजरी का हलवा तुम्हें ज्यादा पसंद बाटे। देखा थे तोरे बेटउआ काल से का बोलत है, ते काहे नहीं आउ तेरे गुगटहिया? आई जनाई ते तोरे बेटवा त हम भूबुन फोरब, यहाँ कलुआ करठवा त भूबुन फोरब, तोरा फोरब। घुघटाह तोहरी घुघुट उघार उघारी मारब अब्बे। पकड़ अब्बा घुघुट तोहरी हम ना लटक गयन, त कहे हमारी सासू अम्मा कहे काव रही। ए दादी, पिछला जन्म में का बनरिन रही हो? हमेशा लटके के बात करती रहती हो। ए बहिनी लोग, भैया लोग, ई माने वाला पंस हुआई नाई। लागत है एका नचनिया के नाच नचुआवे के परी। एतना मारब या जन है, एतना मारब ना बहिनी कि ये नचिहैं अब्बे, कूदिहैं, कूद कूद नचिहैं, बनरवन निहाई। काहे दादी, तू मदारी वाली हो का? दादी, अच्छी शायरी मारी, शायरी मारी दादी। लगी है घर में आग बुझाऊं कैसे, घर वाली है नाराज मनाऊं कैसे। ये आज फुलगेनवा का पीछा छोड़ी के हमरे पीछे लपटियानी है दहिजरा का पूत। आई कानी कहाँ ई भतारी काटी घुघटहिया। आज आई जइहाँ तो उनका भूभुनी हम फोड़ दिया। का भाई सासू अम्मा, काहे चिल्लाती रही हो? कुछ नहीं मम्मी, बस दादी तनिक भर नाराज हैं, हमरे बाती का बुरा मान गई हुई हैं, और का? ए घुघटाही, घुघटाही रे, अपने औलाद का यहाँ से लई जा। एतना टेंशन हमार लड़िकवा कम दियत हैं का कि दहिजरा के पुतवा टेंशन का जड़िया बन गया है, आई का हमरे कपारी बैठी का। लइका जा लइका, अपने बेटवा तहीं देख पइबे, तहीं संभारी पइबे। हमरे बस की बात ही नाई है, तभी नवे से आई के हमरे कपारी पर टांडव करती है टांडव। हले चाहिया लइला सासू अम्मा, एक कप उठाई लिया। तोरी चाह तही का मुबारक हुआ। हाँ, नहीं तो एतना एतना चाह तू केका खरती लइका जाती हो, केका खरती लइका जाती हो, बतावा? ए सासू अम्मा, वो जवन यहाँ है ना इंस्पेक्टर साहब, वन्हा जवरवा मिल गया है। आवत होइहैं, एक नाते हमार बड़की जीजी सबेरे सबेरे गरमा गरम चाह बनाई है। का बात करत है, तना जल्दी मिली का? हाँ, हमार सासू अम्मा, उन्हरे दूनो तो भागी गई, लेकिन जवरवा मिली गा बाटा। रहाई दे जरूरत है? तुहैं तो खाली हमार बेटउवा परेशान करत है। हाँ? हमार पतोहरानी नागिन कहूँ के, ये हमारी पतोहिया, ते पहिले बताया होते तो अपने कलुआ से हम एतना परेशानी का, वतना परेशान होइ जाते नी। का बताई हमारी बहिनी, अरे एतना हम खुश होइ गए, एतना हम खुश होइ गए कि का बताई। अइसन लागत ही बाटा कि बड़ा दिन बाद सूरज निकरा है, सूरज आज हमरे लिए। चला, नीकी बाटा, आवत है इंस्पेक्टर साहब ना? हाँ, आवत ही, उहे बतावे खातिर हम तुहें यहाँ आए हैं। त तू कहत ही हमार बेटउवा तुहें परेशान करत है। ठीक है सासू अम्मा, रहई देव, रहई। अरे काव रहई दी, ला, ला चाहिए ते हम्मई दे, हम लइका चली था इंस्पेक्टर साहब के लिए। और हाँ, तनिक भर नमकीन वमकीन लई आओ, जाने, हुआँ एक त मेहमान, ऊपर से हुआँ पुलिस, त खातिरदारी एतना त बनता है। आ जानती हो, लाखन का जेवरी लइके आवत हैं, लाखन का। दूसर कौनो पुलिस वाला होता त घूस नहीं लेता, आधे आध घूस लेता, लेकिन उ त कहो ठहरिन रिश्तेदारी। वही मटकी के, मटकी के रिश्तेदारी। हमारी पतोहिया बड़ी लकी है। रहे दे सासू अम्मा, रहे दे, तुहें कौन जरूरी है लई जाए का? तू लड़िकवन से पहिले बाज लिया, लड़िकवन से। भाग रे पतोहिया, ये हमारी कलुआ, हमरे जिगरी का टुकड़ा हुआ, टुकड़ा एतना बोलू दिहिस, त हमें का ठेस पहुँची, खाखी पहुँची ठेस। ला, ला, त हमें चाहिए त दे पहिले, लइका जाई हम इंस्पेक्टर साहब के लिए। हाँ, आइए, आपका इंतजार था। का भा मम्मी, का भा मम्मी का सगे? दहिजरू के पूत का दामाद, मने कवन जरूरी है हर वक्त दादी का परेशानी करे के? जानत हो हार्ट का मरीज हुआ, हार्ट अटैक आई जाई, त दादी से हाथ धोए बैठे बा, जाने? अच्छा ठीक है मम्मी, छोड़ दे हमारी कनवा, छोड़ दे मम्मी, आज के बाद हम ऐसन करब नहीं। करो चाहे ना करो, लेकिन पहिले जाई का किताब पढ़ाओ। पेपर आवे वाला है, लेकिन तुहैं पढ़े लिखे के नहीं बिलगाती है, खाली खाली मुराही करे के बिलगाती। चल हमरे साथे, चल स्कूल का बस्ता ले, आ चुपाई मारी का जा पढ़े, जाने। का बताई हमार दीदी, बड़ा पापड़ बेले के परा है, तब जाई के तोहर जेवर मिला है। या दीदी, भुलायव ना कबो हमारी एहसानी, जाने या दीदी, नहीं तो बहुत जने ना भुलाए जात हैं, भुलाए। ए हमार जीजी, तोरे बुआ का दमदा त खामी खाई, तुहैं खाली खाली चिढ़ावे खातिर ऐसा बोलती है। बोला दिया, हाँ, नहीं त जितना बड़ा काम ही करती है, वो अपन तारीफ ही त करबा करी ना। नाई भुलाब हमार भैया, नाई भुलाबी। घुट घुट के हमरे जियत ही रहन। जानत हो, हमरे बुढ़ऊ के, हमरे झिनकुआ के पापा के, हमरे देवर लोगन के जिंदगी भर के मेहनत का कमाई रहा, मेहनत का। इतना बड़ा काम किया हो तू, इतना बड़ा हमन पे एहसान किया है, इतने आसानी थोड़ी ना हमरे तोहरी ई कृपा भुलाई जाबी दादा। हाँ जाओ दीदी, तू होई गई हुई सीरियस। मजाक करत रहन या दीदी, मजाक। ये दीदी, तू हमार रिश्तेदार हुआ, जानती हो, अगर तोहारी हम मदद नाहीं करब, त हमारी मेहरारू जौनी है ना, हमें जिए नाहीं देती। कहती, "अरे दादा, हमरे दीदी का मदद नाहीं की हो, हमार दीदी सबका मदद करत चलती बाटी, तू हमरे दीदी का मदद नाहीं की हो।" एक टाइम का खा भी ना देती उ मेहरारू, ये हमार दीदी ऐसन किसिम का हई। वैसे तोहरे लोग बहुत परेशानी भइयो, अउर अनहरे हमन का बहुत परेशानी किहिन। भाग गइन, नाहीं त बान्हि का लइके अउतन तोहरे लोगन के लगे। तोहरे लोग चाहतियो त थप्पड़वे थप्पड़ मारतियो, जुतवे जूता, ओके बाद हम लइ जातन जेली में बंद कइ देतन। काहे कि बहुत सुने हन तोहरे लोगन के बहुत ज्यादा परेशानी किहे हई। अरे इंस्पेक्टर साहब, परेशान नाहीं किहे रही उन्हरे दूनों, हमन का जिंदगी है ना जहन्नुम बनाई दिहे रही, जीते जी जहन्नुम। का बताई इंस्पेक्टर साहब, कानून हाथ में नाहीं लिया चाहती रहन, नाहीं त इतना परेशान उन्हरे किहे रही कि जहर का घुट्टी पियाई देतन घोरी घोरी। नाही, नाही, कुल नाही करे के चाही। जानती नाही बाटू, अगर तू जहर का घुट्टी पियौती, उन्हरे मरी जाती बाई चांस, तो तोहरे लोगन के तो लइ जाए के परतै जेले में, वहीं चक्की पीसे के परतै। यही के नाते समझदारी से काम लियो, हमरे हर वखत तोहरे लोगन के ना मदद करबै। बस बताई दिहो ऊंच नीच के बारे में। ये दीदी, तोहर सासू अम्मा नहीं देखाती हैं, वन्हैं तो ई खुशखबरिया दियबा न किहू दीदी। कहाँ है तोहरी सासू अम्मा, हमहीं बताई दी वन्हैं ना। इंस्पेक्टर साहब, जब से सुने हन यतनी बड़ी खुशखबरी, तब से ना हमरे अक्कल ही नाई है। या इंस्पेक्टर साहब, तोहरे पचनी का हम एक दिन बोलैबे, तोहरे लोगन का लियब हम दाऊद, अउ खवैबे तोहरे पचनी का, जानत है, शाही पनीर, शाही पनीर खवैबे। चाची, शाही पनीर से खाली काम ही नाई चले वाला बाटे। तोहार इतना महंगा हम जेवर ढूंढ लाए हैं हमरे सर जी, त हमन के तो बकरा खवावे के परी। नहीं, जीव हत्या पाप बाटे, जीव के नाई हत्या करे के चाही, गलत बात। ए बहिनी, बोलत त यस यहाँ जैसे खाता ही नाई है। अब्बा 1 किलो मुर्गा दे दे, अब्बा देखा, चटपट कई का खतम कई दी है। बड़ी चट्टू है हमारी सास, लेकिन इज्जतिया रखे के नाते कहती हैं जीव हत्या है पाप। ऐसे मनई में रहती हैं, रही हैं सामने मनईन के दूध के धोवा, अंदरवा पता नहीं पनिया के धोवा रहती हैं कि नहीं। दादा, दादा, ई त सोनवा लागत है मिली गा दादा, ई मिली गा। चला नीक है बहिनी, हमरा जेवरवा मिली गा। ई हमारी भौजैया चाहे त बाला का खाल निकोल लिहैं, बड़ी खतरनाक है, दुष्टी है, दुष्टी बहिनी। ए इंस्पेक्टर साहब, इंस्पेक्टर साहब, तू चिकन खा चाहे मटन खा, हमार अम्मा खरीद लइहैं। हमार भौजाई बड़ा नीक के बनावत हैं, बनाई दिहैं, चटपट कई लिहौ। हाँ, चटकुआ लिहौ, चटकुआ। लेकिन एक बात बताई थी, वनहरे दोनों बिटिहनिया, आ वनहनी का दोनों बॉयफ्रेंड हवे। देखे हा, फोटो वोटो देखे हा वनहनी का? हाँ, खींचा हुआ त लावा देखी। हम नाई देखा, देखा या सासू अम्मा, अपने नानी लोगन का नाई देखा है, नन का काली नाई बात। जा भला भाऊ धोखेबजवन के हम देखे नाई चाहित, बस बॉयफ्रेंडवन के उन्हन के देखे चाहित बाटे। अब इहव नाई देख सकित, यहूँ बुराई बाटे। यह दखिनहा, तोहरे मन मर्जी से हम चलित है, लेकिन तब तोहरे लिए हम बुरा हयन। अब का करी हम तोहरे लिए कि तोहरे निगहिया में हमारी वैलू रहे, वैलू। इंस्पेक्टर साहब, बताई देता त नीक रहत। बतायो ना इंस्पेक्टर साहब, बतायो ना। अरे ये चाहत हैं कि फिर से चला जावन हन के लगा, और लई आवा यही मरी। ए इंस्पेक्टर साहब, हम यही लगता लिखाई थे एफआईआर। हाँ नहीं तो अगर एफआईआर में या फिर से लइके आए वन्हनी का, कंप्लेन हमार लिख लियो। तो ये ना जेल में डारी का चक्की पिसवाए अच्छे से तो काहे कि हम न हमरे लड़के के यहाँ सुख से रहाई दिए चाहती नहीं है। ए इंस्पेक्टर साहब, इंस्पेक्टर साहब, भले हमारी मम्मी हमारी कनवा उखाड़ी है, लेकिन हमारे पापा का जेल में डारियो। काहे कि हमारी मम्मी खाली चाहती है कि हम पढ़ाई करी, हमारे पापा हमन का घर उजाड़े चाहते हैं। हाँ? ये इंस्पेक्टर साहब, ई हमार लड़के हैं, तनी के भर नादान ही, माफ किहा। हला चहिया पिया, चहिया। किन तोहरे पचनी त चाह पहिले से पियती बाटे। गुस्सा नहीं है सासू अम्मा, हम तो ई चहिया लेके जाते हैं, बड़े जने का दिया और बाबूजी का दिया, और यही जन निरहत्तार बेटा हुआ है या नहीं, निहाल करत है, ये नहीं दिया, और तुम्हें। लेकिन सासू अम्मा, तू तो यतनी खुशी रही, यतनी गच्च रही, गच्च रही कि लइका चहिया वापिस भागी आई, भागी। का बताई इंस्पेक्टर साहब, अगर तुम्हारी बंदूकिया हमरे हाथ में होती ना, तो सबसे पहिले अपने पतोहिया का दगतन। हाँ, नहीं तो। अरे तो हाँ चाची, हम यहाँ बैठा हैं, यानी यहीं से तुम्हें लइका जाए के हम जेली में डरते हैं। हाँ, नहीं तो। अब बोलबा नहीं कुछ, बाघी पड़ा बाटा तोहरे मुंह में। बोला, बोलता काहे नहीं है बेटवा? बोला, बोला, हमहू का ता बोला, सुनावा कुछ, जैसा काली बक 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 करती रही हो। ये अम्मा, दारू पी ली है रहन, कुछ याद ही नहीं है रे अम्मा, याद ही नहीं है। त काहे उहे बतिया हमसे पूछत है बारी बारी? अम्मा रे, भौजाई लोग त कहत रही चंपा कलिया पिए ही दरुइया। त वो का काहे नहीं बोलते? हम त बेटवा होई का पियन, उ त बिटिया होई का पीसी है अम्मा। काहे ना वो का बोलते? हम त काहे बोलत है, काहे हमरे पीछा पड़ी है? तुहै का लागत बाटे, नाम छोड़ देबे त नहीं आसानी से हम छोड़ दिया बाय। छोड़ा भी नहीं हो तो देखानी नहीं है हमारे घरा। पता नहीं कहाँ चली गई सबेरवे सबेरवे। इतना टाइम होई गा लगी ना, अबहिन तक लौटी नहीं है। आ तू हया त तुहे त मजा चखाई दी तनिकी भरी। का से का पी का तोहरे लोग हमें बोलती रह्या। का बोल दिहन अम्मा? कौनो गलत बात बोल दिहन का अम्मा? ये अम्मा, हम बस अपने मेहररुआ के गम्मा पिए रहन, हमार मेहररुआ हमें माफ करे की तैयारी नाई बाटी अम्मा। तोरी मेहररुआ तोका माफी करे के तैयारी नाई है, त का ते घरा उखाड़ के मुड़ा पे रख लिया बे? हाँ? उखाड़ ले, उखाड़ ले, घरा जरिए से उखाड़ ले, नैया वैया पूरा उखाड़ ले। दही चुरू के दामादू, मने दिया खाओ ले हाल। मेहरारू माफी नहीं करत है तो मेहरारू के मनावे के चाही, नीक नीक उपहार लाए के दिया के चाही, गिफ्ट सिफ्ट लाए के दिया के चाही, लेकिन ये दारू पी के डिस्को डांस करिए तो हमार पतोहिया न माफ करी। दही चुरू के पूजन जलाऊ। ये अम्मा, हमरे लगे रुपयवे ना, हम ओका गिफ्ट कौना चीज के लाई के दी? आ कंगाल ही तो हम हयानी। अम्मा रे, तही दे दे 2-4 हजार। तो कंगाल हया नहीं, तोहरी माई लगा कंगाल के तुए भागी, जाने? फिर उ है बात, कही था अम्मा बारी बारी ते ई बतिया कही कही ना हमारी जेरा और अंदर में जारती है ये। हमेशा, हमेशा माई, हमेशा, हमेशा नानी। अरे मनहरिया गई, गई, कम से कम हमार पीछा त छोड़ी, जीव का जंजाली रही। ई बीच में हमार बेटवा हमें न ढंग से पापा कहिस, न हमारी मेहरारू एक लोटा पानी लाई का दीस प्यारी से, आ ना ही प्यारी से कबो मनसेधू कहि का बोलाइस। अम्मा ते हर वखत, हर वखत हम इहे बतिया याद दिलाए दिलाए ते हम नीचा देखावत है। ते चाहत है हम फांसी लगाई ली ना या जहर खाई ली। ते अम्मा ठीक है, ठीक। तोहरी हव इच्छावा हम कई देब पूरी। ठीक है रे अम्मा। ई मगरमच्छ वाला आंसू जाके अपने बापे के आगे बहावा। मैं पिघली है हम नाई। ऐसन ऐसन दिन देखाई दिया तोहरे लोग कि तोहरे लोगन के बाती भरोसा कहत हो। हमार रैया के दनवा बराबर भरोसा नाई बाटई। अब हम बताई कब तुम्हें, यह जरा कहते बाटे, ई बैठवे बैठ माई का भुगुन उगुन फोरे दी, फोरी। का मो बहनो, तू कहाँ जाती बाट्या? कहाँ जाती बाट्या? खजाना कहूँ लूटी जाती है, जात है लूटे? आय, बोलता काहे नाई? हे अम्मा, बहुत देखन, हमार भाई हुए बीरेंद्रवा, जानियो, तू अपन बेटवा नहीं मानत हो, लेकिन हम अपन भाई मानित है। यही के नाते कहित है, अब मारेव ना, मारेव ना, तब इनमें देखे हैं तो घपाक घपाक मारे यू बेचारी का। वाह, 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 हमारी निहलक बेटउआ, ये हमारी बेटवा हुए, दई जुरु के पूत पनौतियउ, तोहरही करन, तोहरही करन हमारी कुल बेटउए बगदा है। तू ना मेहरारू लइके आ होते, ना ही भतारी काटी नहीं कनिका लइके आ होते, और ना हमारी लड़के बगतते। अब एतना हमारे दिमाग खराब किया हमारे बच्चा की मना कहत है आरती थरिया लैली, तोहरी आरती उतारी आरती। देख अम्मा, मजाक नाई करित बाटे, मजाक के मूड में हम बिल्कुल नाई हयन। बीरेंद्रवा के मारब बंदा कइ दे, यही में तोहर भलाई है। हे बेटा, हमारी लाल, हमहू नाई मजाक का मूड में बाटेन, हमारी बेटावा हो। इहे जरा कहती बाटई ना कि खाली बीरेंद्रवा की नाई आरती उतारी, तोहरा आरती उतारी। दोनों जने के जब आरती उतारबी ना, तबई त नीकी रही, काहे कि दोनों जने का कर करतूत यक्कई मेरी बाटई। रुका, रुका, बलाई तिया पता ही निका, कही ते आरती थरिया लइके आओ, आ यानिका लगन कहे आरती उतारी, जंग जीत के आए हैं बॉर्डर पे। हाँ? लिया, तू ही का बलावे जाती रहन पतवा रानी, तू ही का बलावे जाती रहन, तू हाजिरी होई गई। कहत नहीं हाँ, शैतानी का नाव लिहन, नहीं कि शैतानी हाजिरी। ये पतवा रानी, कहाँ हाफती डाफती जाती है वो? आय? या सासू अम्मा, सासू अम्मा, कहाँ नहाली? भैंसिया कुल गायब है सासू अम्मा, गायब है कुल भैंसिया। कानी कहाँ चली गई? जैसे कि छोरी छोरी हाथ लई गा बाटा भैंसिया का। कानी कहाँ है? तीन का तीन, चार का चारा भैंसिया। ए सासू अम्मा, तू खाली इतना बताई दियो कि तू अपने चंपा बिटिया का देखे आयु? हैं? देखे आयु? हम नाई देखे हैं, हेरती रहन तब वहू का मारे खाती। हमें बुढ़िया कहती रही, बुढ़ंडी कहती रही, अरे वो हमरे हाथे लग जाए तो उन्हें पीटब, लेकिन उ कुल बात करे के टाइम ही नाई है। चले देखा जाए भैंसिया गई त गई कहाँ। अरे हमार सासू अम्मा, धक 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 जेरा होती बाटा। देखती हो, वही भैंसिया के भरोसे तो हमरे जी के खाई थी है। सासू अम्मा, हाँ, दूध बेची जात है, कितना कितना तरकारी भरिया का होई जाती है डेली का। अब वो भैंसिया हमन का कहाँ चली गई सासू अम्मा? ये सासू अम्मा, टोला मोहल्ला में पड़ोसिन से सबसे पूछ लिए, लेकिन केउ ना कबूलिस कि हाँ तोहार भैंसिया हम देखे हैं यानी। सासू अम्मा, अब काव करी हमरिया, काव करी? का करबू, हाथ पे हाथ धई के बैठ त सकती नाई हो। चला सिवाने उवाने में तनी भरिया रे लिया, क्या जाने सिवानवा में चली गा हूँ आए। आए, चला देखा जला जल्दी से। कही ता हमारी अम्मा, देखे रहने वही सुबेरवा के नहीं भैंसिया अपने घरिया में, तने घरी में कहाँ चली गई, कौनो थाह नहीं है। या काम ही ढंग से नाई होती बाटाई। कहव, तोहरे पचनी खाली पेट भटे खरती हमरे घरे हयू, आय? घरे त रहती हव, काम करे में एतना पटीदारी, खाना बनावे में एतना पटीदारी, अउ दुई ठो चउआ चांगर है, ओनरन के नाई समारी पावती हव। हव मटकी कहाँ आई? कहाँ आई मटकी? बोलाव कता, बोलाव काढ़ दे। मनिया देखा दुई ठो भैंस न समारी पावती है निकैलू। तुमसे क्या कुछ कहे है? क्या पूछे है तुमसे कुछ? उंगरिया जौन देखावत है ना बेटा, उंगरिया हम तूरी देबा वहीं से। बड़े आए हव, तू तो घर में रहती बाटा, हई हई जौन भुभुनावा बाटा है, मगरमच्छ का आंसू बहावती बाटा, चैला आसी, इहा तो रहती है घर में, हैं? हौदा उलवा गया, खाली खाए खाए हौदा बनत जाती बाटा, ना कहती हम बहिनी ना, ना काम का ना काज का दुश्मन नाजी का, उहे वाली है। इता बिटियन त रहा हमरे लाग, लेकिन ई नाही बेटउआ हमारे वैसा है, भक्चुम हमें। ये अम्मा, जतना हमरे तोरी खाई ती नहीं हन जा, वसे ज्यादा हमरे कमाई का लाई तिया तोर पता ही है। कहती नहीं है, बैठा बैठा खाए त काहे जाए कमाए, उहे वाली है। एक थरिया खाक दाई ना पीछा नहीं हटी, हाँ, काम करे के दाई में पटीदारी होई पटीदारी। त बड़की जीजी तू कैले, ललका जीजी तू कैले, दखिनहा तू कैले, त हे नंदव तू करो, हे अम्मा तू करो। तोहरे पचनी ना दुई मनई खा भी न बनावती हो कि खाली बखियड़ा करत हो घर में बखियड़ा। हमनी का काडू हमका ढाका कहती बाटू, अपने पतोहियन का बोला। मने बर्तन माजे में, झाड़ू लगावे में, और त और घारी काछा में, दूध दुहे में, भैंस का चारा काटे में, खाब बनावे में, कपड़ा धोवे में, का मेहनती के काम ई कुल हुए? या माँ मेहनती लागत है, जौन हमरे कमावा करी थे, चल के एक रोज कई के देखावा, अब पता चली मेहनत कहत के कहाँ है। अच्छा, ये हमारी बच्चा तू समझाई दियो, हमन का त कुछ पता ही नहीं रहा। हमरे जवन करी थे वका काम थोड़ी ना कहती हैं, वका ऊपरे ऊपरे से नाम कहती बाटीन। ये बेटा, तुहैं हम बाद में देखब, पहिले भैंसिया का त देख ली। चला पतोह रानी, गलती से जो केउ हमरे भैंसिया खोले होई, मजाक मजाक में खोले होई, आज वनिका घर हम खोद डारब यहाँ नहीं तो। अब तू यहाँ का सिसकती बाटे, मगरमच्छ का आंसू बहावती हौ, गंगा बहावती हौ। चला हेरा जाए हमरौ, अगर नाहीं जाबो हेराई ना, त उहै अम्मा बाद का कहिहैं, दहिजरू क पूत लोग है, तोहरे लोग खाली खाए जानते हौ, काम ही नाहीं करे जानते हौ। बाद का और एक सुनइहैं, चलो। हाँ, हाँ भैया, चला, चला या भैया, हमार त केउ नाहीं है, केउ नाहीं है हमार। अरे हमार दादा, अरे हमार दादा, काली बहिनी हम अपने अम्मा के बहुत गरियाए हन लागती है, भौजैया के गरियाए हैं यानी। अरे बाप रे, गुरमा निकरा बाटे हमरे मुड़वा में, लागत है भौजैया मारी सकत से। कुछ बहा वहा के मारे वही बहिनी बेलना वाला ना। का बताई, याद त नाहीं है, लेकिन हाँ, कस कई मारे ही पिराती है। ददाई रे ददाई, अपने अम्मा का हम उल्टा सीधा खूब बोले हैं, खूब सुनाए हैं। हमारी अम्मा यहाँ आ जाई है, तो हमारी सामती आई सामती। एक नाते बहिनी लोग, भैया लोग, भैंसिया खोल लायन, भला जाड़ी है, कम से कम भैंसिया का चराई लिया भाई ना, पेटवा भैंसन का भरी चाहिए, तो घरा जाबे तो हमारी अम्मा ढेरी हमें नहीं मरिहैं, थोड़े मरिहैं, थोड़े लेकिन मरिहैं जरूर। हाँ? डेरी त बहुत ही ज्यादा ही लागत है बहिनी, लेकिन अब का कइ सकित बाटे हम, का कइ सकित बाटे? हमारी न माई हमरे ओर रहत है, न हमार भौजाई हमरे ओर रहत बाटी। अब उल्टा हमहू दारू पी का अपने माई गरियायन, अपने भौजाई गरियायन। आज त हमारी सामती आई सामती। हे धन्ना, धन्ना, तू अपन देह हिलावत है, गिर जाब कि नहीं धन्ना? अरे तू नीचवा मुड़िया कई का खा घसिया धन्ना खाओ, नहीं ते जानत ही नहीं बाटी। अगर हमारी अम्मा आई गई ना, त जानत ही नहीं हो, जतना तोहरा गिराए नहीं हमरे चटिया लागी, उतना हमरे अम्मा का मुकवा मारे लगी जाई। भला पातर दुबरी है, हड्डी हड्डिया ही माँ बुढ़ाई का यहाँ, लेकिन इतना जंगरा भर का मारती है कि दहिया वहिया हमन का टूट जाती है। इतनी बड़ी गलती हमसे होई कैसे गा बहिनी? होई कैसे गा दादा रे दादा? अगर हमारी अम्मा आई ना बहिनी, त फिर जानी जायो। काली आई हमारी काली। हाँ, भुलाई जइहैं कि हम वही नहीं कई लाली। इतना मरिहैं, इतना मरिहैं कि थोबड़ा होई जाई लाली। का बताई बहिनी, अभी चले पर कौनो कामयाबी नहीं होती है हमारी चाली। खाली खाली यह सोच के हमारे दिन नहीं कटत कि हमारी अम्मा जो हमें पइहैं ना बहिनी, त मारी मारी कई दिहैं हमारी बहुत बुरा हाल। भुलाई जइहैं, भुलाई कि हम होई नहीं कई लाली। हेलो हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, तो कैसे हो आप सब? I hope आप सब ठीक होबो, सही होबो, सलामत होबो, अपने घर में होबो। और हाँ बहिनी लोग, भैया लोग, जाड़ी अब जात बाटे जात, अब जाड़ी का जात जात देखो, ठंडी का आवत आवत देखो, नहीं रे मोटकी पतोहिया। जवन बोले के चाही ना हमारी सासू अम्मा, तवन तू बोलती नहीं हो। मने नहुआ बोले के चाही, तू तो खाली खाली बहस करे बैठी हो। लागत है इनका लोग शुरू नहीं करिया बहिनी लोग भैया लोग, तो आप ही सबका ना बोले का, हम ही शुरू करबे हम। सुशीला कनौजिया जी, आपके शुक्रिया। नीतू कुमारी जी, आपके धन्यवाद। रीना देवी जी, आपके भी शुक्रिया। अब्बास अली अंसारी जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। मीनू देवी जी, आपके धन्यवाद। सुप्रिया जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आदित्य यादव जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। सिया राम जी, आपके शुक्रिया। रोशनी देवी विश्वकर्मा जी, आपके भी धन्यवाद। सूरज कश्यप जी, आपके शुक्रिया। नंदिनी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग, thank you. जीत बंधन कुमार जी, आपके धन्यवाद। प्रज्ञा सिंह जी, आपके भी शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके धन्यवाद। मीरा जायसवाल जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। रूपाली जी, आपके शुक्रिया। आरती जी, आपके भी शुक्रिया। शिवा कुमार जी, आपके धन्यवाद। मालती देवी जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। अब्दुल खान जी, आपके शुक्रिया। उम्मे कुलसुम कुरैशी जी, आपके धन्यवाद। सोनू खान जी, आपके शुक्रिया। पवन कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया बहिनी लोग, भैया लोग। संजू राजा विकास जी, आपके शुक्रिया। विनय मिश्रा जी, आपके भी शुक्रिया। भरत यादव जी, आपके धन्यवाद। मधु भारती जी, आपके भी शुक्रिया। सरिता सोनी जी, आपके धन्यवाद। अरुण भारती जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। हमारे प्यारे प्यारे बहिनी लोग, प्यारे प्यारे भैया लोग, यह इतना रहा कमेंट वाला नाम, जवन कि हम हमारी पतोहिया बोल दिहा बाटन वीडियो मा। तो आप सबसे यह कहबे, हमरे चैनल के सब्सक्राइब कइ लिया जावा जाए, वीडियो के लाइक कइ दिया जावा जाए, और हाँ, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो मा आप सबके भी नाम बोले जाई। तो हाँ बहिनी लोग, भैया लोग, आज के लिए बस इतना ही। अब मुलाकात।